एकदम चुप। आवाज नहीं निकल के, नहीं देख नहीं, ई तलवार धर। अब्बा एक्को बूंद पे ना गिरे बा। चल। जुर्माना इन्हें ई लगे कि जौन इनकर आलू वाला खेत है हमरे पिछवारे, उ आलू वाला खेते पूरा बोआ बोआन हम लेबे। अरे मुखिया जी, ओका हम ना देउ, 5 बिस्सा हमरे दादा खरीद। ठाकुर वीरेंद्र प्रताप सिंह, मतलब यहाँ से रामदियालगंज तक अगर ठाकुर वीरेंद्र प्रताप सिंह निकलत हन, सब कहत हन, "बच्ची, छुप जो," वरना ठाकुर वीरेंद्र प्रताप सिंह चाउमीन छोर खाए ले जाई। कसम तलवार की पहली धार के, बंजरवा मेरे संगे बहुत नाइंसाफी केस, और एकर सजा, और सजा सिर्फ, सिर्फ ओकर मेहरारू। करियवा, ए करियवा। मालिक। कहाँ रहे रे? उठ, पहले खड़ा हो, कहाँ रहे? अरे मालिक, गल्ला है मास्टर के बुलावे। मास्टर साहब तो भैया ना दिखाना, ना कहता हूँ। यहाँ भैया बुलाई के आवत ही एकदम। आ गए ने। बाबू साहब प्रणाम। एकदम प्रणाम, प्रणाम भाई। हाँ, मास्टर साहब, और ठीक बा? ठीक बा साहब, ठीक बा बाबू साहब, ठीक। चलो ठीक है, चाहे। और स्कूल उस्कूल का हाल बा? एकदम चकाफिट गलत बाबू साहब। चलो ठीक बाटे। और देखे सरकार बहुत सख्त है, एकदम बढ़िया से एकदम स्कूल उस्कूल देखे रहा है। साहब, एकदम लड़का बच्चा एकदम सब बहुत बढ़िया से पढ़त है। ठीक बा साहब, एकदम अंग्रेजी उंग्रेजी अबे साले, कभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता। पढ़ावत हैं कि नहीं? सब, सब, सब बाबू साहब, सब एकदम पढ़ा रहा है साहब। और ये हम आपसे कहा कि रहा, हम कहा बुलाए ले मास्टर साहब के। एकदम, एकदम साहब, एकदम बाबू साहब, एकदम चकाफिट चल। हाँ, चलो साहब, आप सब देखे लड़किन के, चलते। साहब, ठीक, ठीक। हाँ, जय राम जी की। जय राम, जय राम। हाँ, ई कसम तलवार की पहली धार के, ठाकुर वीरेंद्र प्रताप सिंह सिर्फ मास्टर से जय राम करत हन, बाकी केहू गिराते नाहीं। अब भाई तक हमारे इतनी दहशत बा, अगर लड़के देख लें तो रास्ता का जमीन बनाए उतरे कोशिश करते हैं, लॉलीपॉप चूसे लागत हैं। अब चल घरे, आओ। ए, जान तू ना, हम तोहरे साथे काहे हमेशा घास उछलवावे चलित है? हाँ। इतना अच्छी हो ना, कौनो सारे पटाए ले जइहे या भगाए ले जइहे, जानू, तबे तोहरे साथे चलित। चला, हम छोलवाए देते घास, फटाफट छोल के लेके चला जाए ना। ठीक। हाँ, अब यही छोल लग, सरसैया में ना। बैठ धरा। यहीं छोली? हाँ, हाँ, यही धरा छोलवाए दे हम उधर, 10 रुपया। चला बैठा, बैठा यही, बैठा यही, तोहे हम देखत देखत फटाफट छोल देबे ना, जल्दी जल्दी। बड़ा तेज घास भा ना सरसैया। हाँ। का हो प्रदीप? अरे का भौजी? घास करत है का? हाँ? घास हाँ, करत है? ये हम कहे थोड़का घास हो छोलवाई लेते हैं। तोहार भैंसिया पता ना कैसन बहुत चिल्लात है। हाँ? तोहार भैंसिया तो कैसन चिल्लात है। भैंसिया चिल्लाता? कोई रो नाव के नाय है का? अरे भौजी, नाय की आए है, बहुत तेज चिल्लात रही का? हाँ, बहुत चिल्लात। बे सरवा को भैंसी से भौजी हम तो परेशान है, हमेशा पता ना कितना ही चिल्लात रहत है। हवा ओहरे तोहे देखे तबे लौट के आए बतावे बदे। बे तेरी का बताई, हमेशा लागत फिर गरमाई की का है। चली त, ए, तू छोलत रहा। हाँ, तू छोलत रहा, तनी हम फट से आवत ही ना देख के। जा। चला भौजी, चला हम चलते, चला। चला आवा, आवा। अरे करियवा। का मालिक? ई तो बंजारो के मेहरारू बहुत चमकत बे रे। अरे मालिक, ऐसन जिंदगियों मत सोचा अपने, भाई बंजारो बस खाली तार बंजारो पड़े है ना। हाँ। एक दिन तार महलो हलप ली। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। अरे चुप सार, ते हरदम हमरे ऊपर शक करते। एकर मेहरारू हमें बहुत निक लागत बा, एका उठाई ले। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? तू जा अकेला, हम ना जाब, हमें डर लगत है। काहे डर लागत रे? वैसे ही को बहुत हरामा है। तो इधर आओ, काहे हरामा है? पहले आओ, बतावत ही ने। हम बतावत ही, ओका उठाई ले, ओकरे बाद जौन है हम देख ले। नाही, हम तोरे साथे न जाबे। न जाबे? नौकरी में न रहबे हमरे? नाही मालिक, रहब, लेकिन ई ना कहत ही हम न रहब न। बहुत हरामी जनबे करत है। अबहीं तहार बंजरवा बस खाली हड़प ले न, महलवा हड़प ली त कहाँ रहबे? चलते पहले हमरे संगे, और नहीं तो हमरे नौकरी जे निकलत ना, ओकर सजा सिर्फ जानते ना? हाँ मालिक। मौत। चल। चला। ए मालिक, हमें बहुत तेज डर लगत रही। चुप, एकदम चुप, आवाज ना निकले चाहे। इतना गजब, इतना गोर, इतना टाइट टाइट भाई। इतना शरीर एकर गजब बा। कवा काव काव के बंदरवा खियावत रे, इतना खूबसूरत भाई। आय? हम कैसे बताई, जाइला लखा का? अरे ठाकुर, तू? हाँ, हम ठाकुर वीरेंद्र प्रताप सिंह। बंजरवा हमरे संगे बहुत नाइंसाफी केस, हमार जमीन हड़पेस। अब हम देख तय के कैसे हड़पित है। का करबा तू? का करब? तय के उठाए ले चलब। ये देखा, हमरे बंजरवा जनता ना, अगर जमीन हड़पे, अगर जान जाइए ना, तो जनता यहाँ तुमका का करी। कुछ न कर पाए बंजरवा। और चल मर चल। बंजर! चुप! एकदम चुप! आवाज नहीं निकल चाहे, नहीं देख नहीं, ई तलवार धर। अब भाई एक बूंद पे ना गिरे बा। चल। कैसे चलबा मालिक? जंगल के। जंगल में चल, जंगल के। कैसे चल? नहीं चल। जौन भैंस हमार है ना, बार बार पता ना कितना गरम होता, फिर नहीं चले कोई लागत भैंसा की। अरे सरवा, झउआ खुरपी यहाँ, हाँ, मेहररुआ हमार कहाँ गई? अरे राम रे, गई होए कतौ लागत है, लेकिन बताएस ना। राजा साहब के चक्कुआ लागत है। अरे मोरी मैया रे, ई त राजा लागत, अरे बाप रे, मेहररुआ के उठाई ले गइन का हमरे? अरे बाप रे, लागत हउवे सरवा कवा, उनकर जब से जमीन हड़पे हई न, तब से उनके गांड़ी में कीड़ी डोलता। मेहरारू का अगर हमरे कुछ करे न, साले को बम से उड़ा दूंगा एक। तो इहे चक्कुआ उनके गांड़िए में डाल देबे। अब चली नहीं तो सरवा को बहुत गलत हो जाई। फट से चली तो। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहो मुखियाइन, बंजर हम्मे बोलान पता ना केथा बदे बा, उनकर कतौ पता ही ना हो। कहो ठाकुर, कैसन आए बंजरवा, का दिक्कत आए के पंचायत जुटाए ले है? पता ना का दिक्कत आए के, बंजरवा ही बताई सकत है ना मुखिया जी। अरे नमस्ते मुखियाइन। नमस्ते। आज हमहीं एकाएक बुलावे के पड़ा पंचायत, जानथू, बहुत बड़ी बात होई है। का बात? बात ई होई है कि भौजी तुहू रहू, जब हम घसिया छोलत रहे खेतवा में, हाँ। तुहू रहू ना, तो हाँ। वहीं से जानथू का भय है? हाँ। हमार मेहरारू ने गायब होई। कैसन चौकत जात है सब जने? अरे बंजर, तहार मेहरारू गायब होई गई कैसे? अरे ठाकुर साहब शांत रहा, मुखियाइन हमार मेहरारू गायब भई है। और ओके सबूत के साथ हम पेश करब, और जे लेहे हौ ओके जुर्माना भरही के होई। हाँ, ठीक ना? ठीक है, भरवाई। हाँ, तो उही बिना बोलाए है हम सभा। ठीक है, हम हाजिर करत हई ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे सरवा, ई तो करियवा सही कहत रहा, एकरे मेहरारू जिन उठावा। अब तो लागत सरवा जुर्माना फिर भरे के परे। ई करियवा के अगर हम बात मान ले होइत न, ई सरवा के बंजरवा हमें कहाँ कहाँ बजावत, लागत रोडे पे हमें लियाइ दे का, हम एकरे चक्कर में झूठे परी, एकरे मेहरारू के एकरे चक्कर में। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अरे ठाकुर साहब, कैसन ओहरिया मुड़िया करे है? कुछ ना यार, का करे ओहरिया मुड़िया करब हम। बस एकदम यही बिना सबके बुलाए है, तब पेश करी हम, सबूत पेश करी ने। एकदम पेश। जुर्माना पूरा बराबर लगे के चाहे। हाँ बंजर, पूरा लगे। हाँ ठीक है, चला तो पेश करत हई हम। हम खाली 5 मिनट के समय चाहे, हम गए घरे और तुरंत आए, ठीक ना? 5 मिनट के समय लागे, 5 मिनट खाली मात्र बस। हाँ, 5 मिनट के अंदर यहाँ आ जाए। हाँ, हाँ, आइए, 5 मिनट के बाद हम तुरंत आइए तोरे की यहाँ। अरे, ए, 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 कैसे मत कर, योग मारता हो। करियवा के मारत है। बैठ, तै बैठ, तै आराम से बैठे, बैठ, बैठ। मारस का? ए, ठाकुर साहब, काहे मारे है, जानबे? हे चिन्हत है? ये का? हाँ। ई तो जैसे हमरा लागत तलवार ये। जैसे ना, ई तोहार है, यही है। समझ गया ना? हे रे, हे करियवा, हे रे। और चीज रे? जिन्ना पहले इहर आओ। का ओके हड़काई ना आवत है? इहर आओ। बंजरवा लागे सनक गबा देखा, अब हमार दिमाग में है। चुप रहे। अरे, कौनो बतिया बताई पहले सुना है मुखियाइन। देखा, देखा था, ई चक्कू तू चिन्हत होबू, केकर है ई? हाँ, ई तो ठाकुर के है। ठाकुर के हो ना? हाँ। ई हमरे हाथे में कहाँ से आई, मालूम हो? नहीं। ये नहीं करे रहन किडनैप हमरे मेहरारू। चौंका जिन, ढेर चौंका जिन, तोहरे हाथे में पूरा पूरा है। और ई करियवा, करियवा से पूछा तू, बताए वहाँ। बोल रे, जौन बोले के कायदे से बोला, नहीं समझे रहे का कहे रहे सही के? सही बता, सही सही। हाँ मुखियाइन, सही से बोल। यहाँ राय के, यहाँ बैठ और मुखियाइन से बता यहाँ। ए, इस तरह चल। लख, लख, चल। अरे, ए, रुका, रुका। हाँ, बताओ, बताओ। शांत रहे, नहीं जान ले है, ठाकुर के नाते थोड़ा बहुत इज्जत हम कुल बतियात ही मुखियाइन, रुका, हम कुल बताओ। हाँ, ठीक, बताओ, चल बोल। बताई हम और मालिक, आवत रहे खेते ओरी, और इनकर बंजर के मेहरारू जाए के ओन घास छोलत रही, हमने गए, तो इनका हथिन चला आवा किडनैप करे, हमके नाही, जिन करा मालिक, नहीं जानत है, बंजरवा बहुत हरामी है, तो इन चल गए ना किडनैप कइके, हम वही मुतर लगे, खड़ा होइके, तब बंजर आन हमें पकड़ के बहुत मारेन घरे में बंद कइके। घरे में बंद कइके तोहे तबहीं मरबई करे है। पाए होई त ठाकुरो के, देखू मैडम जी, देख लू। मतलब ठाकुर किडनैप करे रहेन ना? हाँ। ठाकुर जुर्माना भरिहैं तब। मैडम जी पूछ ला, नहीं किडनैप करे रहेन कि और? अरे यार, फिर तू अब जवन कहा थन माने के परबई करे, अब ठाकुर किडनैप नाई केहेन, तब उ हमें अब भरे गड़बई की है। तब ना ठाकुर, उ त तू रंगे हाथ तोहर चक्कू ई केकर होई? चक्कू ये तो हमरा ही है, लेकिन अब ए बंजर, रुका रहा। ए ठाकुर, उनसे पूछा के करे रहा, अब पूरे सबूत उन दई। बताओ रे, हर सामने और हर सामने आओ, बोल। ये नहीं लेके रहे ना? हाँ, ये नहीं लेके। देखू, देख ला, और ये खुदे रहा, अरे हम खुद गए रहे। कहा थे बंजरवा हमार जमीन हड़पिया, देखा हम का का करी। देखू, मुखिया ही देख लई है। तब का ठाकुर? मेहरारू हड़पबा, आय? अब जुर्माना भरे के बाद बहुत बड़ा जुर्माना लगे है। डबल जुर्माना भरवावा। हाँ भौजी, तू सही कहा था। हाँ, डबल ऐसा आदमी के ऊपर जुर्माना का अगर कुछ करे होते ना, तो ये नहीं ले जाइत अदालत तक और सुप्रीम कोर्ट तक, लेकिन यही तक हम कहे कि कुछ जब भय ना हो तो यही बात सेटल मेटल कर दे, लेकिन जुर्माना चाहे। डबल। अरे तो भैया, बंजर अभी बोलबा कि मैडमो जी के बोले देबे? हाँ। जुर्माना भरिया बे ना, एक खेत ओत काट के दइहे, ओकर बाद 10-5 लाख रुपये दइहे। हाँ मैडम जी, और जुर्माना इन्हें ई लगे कि जवन इनकर आलू वाला खेत है हमरे पिछवारे, उ आलू वाला खेते पूरा बोआन हम लेबे। अरे मुखिया जी, ओका हम ना देउ, 5 बिस्सा हमरे दादा खरीदे रहेन। अब चाहे दादा खो, चाहे दादी खो, गलती तोहार हो, भरे खोबे के। मेहरारू उठावत की दाई नाई समझ में आए तोहरे। तो देखा मैडम जी, तुरंत साइन करा, ए, कागज उगज ले है, तुरंत साइन इनकर करवावा, और जवन हमरे पिछवारे हउए 5 बिस्सा इनकर आलू बोआ है, उ पूरा जमीन हमार होए, ठीक ना? आ जौन मंगिए तौन देइ खोबे करे। चला ठीक हो गई मैडम जी। कौनो बात ना, बंजर बतावत है, जा, जौन उ कागज दे रहन, वही पे साइन करवा ले। साइन, हाँ, इनसे करवा ले, हम ना करावे, पे हमार कुल जमीन ये चली जाए, दूसर कागज लिया हुए, अब जवन जात बे जाते ही बे। हाँ, तो 5 बिस्सा उ जमीन जवन है, उ हमार होई के, ठीक ना? हाँ, हम तोरी की तैके पैसो चाहे? सही बात है। मुखियाइन, एक बात सुन ले, 10 लाख रुपये देखा चाहे हमें। और हाँ। ठाकुर दइहें। हाँ, तो चला ठाकुर दइहें ना, 15 बिस्सा खेत दइहें। हाँ। ओकर बाद 10 लाख रुपये दइहें। हाँ, एकदम। अरे मुखिया जी, हमरे 15 बिस्सा उहे पिछवा खेतवा ही बा आलू। अरे काहे बहकावत है? बिगहा बिगहा केकर बोआत है, बतावत है। आज यह बंजर के मेहरारू के उठाए है, केहू औरू गौरू के ना है, समझा? और मैडम जी, अब हमार होइ जाए, उ कल हम दस्तखत करवा लेब, लेकिन पैसा तब अहाँ चाहे, एकदम अब अहाँ। पैसा दे देन का, अब्बे दे पैसा। अब है कहाँ हम मुखिया जी पैसे थोड़ ले बैठे हैं बैंक में। ऐसा ना हो, खेतवा में जब जात है, ट्रैक्टरवा वाले के ऊपर गड्डिया फेंक रहे है, वैसे गड्डिया हमरे ऊपर फेंका। ठाकुर कहा तो ठाकुर गड्डी ले घूमत हन, गड्डी निकाला। गड्डी तो ले घूमता यही हाँ, का? तब निकाला 10 लाख रुपया। देखा? अरे बा ठाकुर एकदम कड़ी कड़ी नोट अरे ले है। ठाकुर उहे करतब करे रहन, उन जानत रहन कुल। हाँ, तब तो उहे ना। डोलत है। चला द पैसा। अरे सरवा बड़ा माया लागत। माया जिन लगावत है। ई देखा, जान ले। बीचों में 2-2 हजार के बा। जवन हो तवन हो, ले, तै रख 10 लाख रुपया। और मुखियाइन, चल तई, बिहान फेर आइब, तू मतलब इनसे साइन करवाई लूहू। बिहान आइब, कागज हमें चाहे, ठीक ना? हाँ, ठीक है, चल तई, नमस्कार मुखियाइन। ए बंजर, हमहू दा हमें मारे रहा ना। अरे अब 10 लाख पाई गया ना। फाइनल होई गया बा, ठीक है। बोला जिन। और हे, हाँ। जात जब आवत और ठाकुर कह देत हई, समझाए देत हई, आइंदा न आँख तक उठाया जिन मेहरारू के ऊपर, नहीं तो जान ले। अब जा, जा, धमकी जिन दे, ठीक है? चल ले। तो चल जल्दी से। ई कहा थी ना, हे, केहू के बताई जिन। अब ठाकुर के देखी कैसे चीटिया बने। लेकिन ठाकुर तई के छुई हुई इतना रहा ना। देख, 10 लाख रुपया बा अपन होइए, ओकरे बाद 15-20 सा जवन जमीनिया हो गए अपने पिछोरवा वाली, लौकिया के पिछवा वाली, हाँ, हाँ। अलुइया बोए हैं, हाँ। उ सरऊ का अपन होइए। देखी, हमार नाम बंजर है, ऐसे हमरे मेहरारू के छू दे। चल घरे और पैसा बढ़िया से रख दी ना। हाँ। चल। तो भैया देखा ना हमार का हाल भा। अब भैया ने ऐसन के करा जिन जाए, मेहरारू के जिन उठाए। देखता 15-20 खेत रहा ना, उहउ चलक भैया जाना। और लेके हो जानते हम ही। हाँ। तो भैया लोग हाथ जोड़ के विनती है, चैनल वाला पर सब्सक्राइब कर दे हैं और वीडियो को लाइक कर दे हैं। और एक से एक तड़कता भड़कता वीडियो आप सबके रोज एकदम मिलत रहे, मतलब दूसरे तीसरे जब भी बन जाए। और भाई सुने, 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 हमार 10 लाख रुपयो लेहन है। तो भाई जब मेहरारू उठाए हैं तो जुर्माना लगबे करे, तो आप सब ऐसन काम जिन करे। तो ठीक भैया। फटाफट मजा ले जाए, लाइक करे और सब्सक्राइब करा। चला, जय हिंद, जय भारत, बाय बाय।